अरे, आप लोग आवे में बड़ा देर कइ दिहा गए। अरे का करा जाए, रहिया म बुलरउआ का पहियावा पंचर होइ गए। अरे हाँ, तब टायर वायर बदलवाई गए। अरे मने तब्बो आराम से आई गए, चाह पानी कुल होई गए। संतुष्ट हई आपके नाश्ता पानी से हमरे लोग। इहे लड़किया बनाए रही का? देख के तो नाई लागत है कि इहे लड़किया चहिया पनिया बनाए रही हुई। हाँ, इहे हमरियो मन में रहा बतिया कि बिटियावा देखे में सुकुवार लागत ही, लागत है काम काज नाई कर पावती हुई, जैसे फाम के गुड़िया। कै साल के ही भैया ई बिटियावा? अरे हे जिज्जी, उमर ना पूछो, उमिरिया पूछ लेबू तो बस सुखो भैया क उमिरिया पूछे लगिहैं। अपने से गलती ना करो ई। हाँ, का सलाह करा जात है आप दोनों जनी? पसंद ही लड़किया? इहाँ कहत रही कि लड़किया दूबर पातर बा तो नीक है। सुखो भैया दूबर पातर है तो जोड़िया अच्छा लागी। आ नीक है, हमरे घर मोट नाई ही, नाई तो रिजेक्ट कइ दिहा जात हमरे लोग। आप लड़किया के के हो, ई तो हमरे लोग पूछबे नाई किहन, ना आप बतावा गए। हम लड़किया के चाचा होई और हमरे बड़े भाई रहत है स्विट्जरलैंड, और यह लड़किया का हमरे लोग शुरू से अपने ही लगे पालन पोषण, हमरे दुई ठू लड़के खाली रहे, लड़की रही नाई, तो अपने भाई से यह लड़किया का मांग लिहे रहन कि भाई एक लड़की हम्मे दियो। उनके दुई लड़की रही और दुई लड़के, तो एक लड़की जान लो हम लइ लिहन, और एक लड़किया और दुई लड़के उनके लगे, और दुई लड़का एक लड़की हमरे लगे, बात बराबर। तो एकर मतलब उनके लोग स्विट्जरलैंड रहत है तो उ लड़किया और स्मार्ट होई। काहे बाऊ, ई लड़किया मध्यम थोड़ो ही, ई बड़की लड़किया हुआ, उ अभी 18 साल का बाय, दूसर की, जौन वह ही। और ई लड़किया देखही में दूबर पातरी बाय, 25 साल क ही। कुल भाई बहिन में सबसे बड़ी होए ना। तो आपका कैसे मालूम चला कि हमरे गांव में बियाह है एक ठो? अरे भैया, पूरा सुअर है कि वह गांव में एक लड़का अइसन है कि जौने का कौनो लड़की पसंद नाई आवत ही। तो हम कहन, कवन अइसन लड़का है कि कौनो लड़की नाई पसंद आवत ही, लाओ अपने लड़किया देखाई। भाई, हमहू का बियाह करे लायक होई गई हमार बिटिया, और गोद लिहे है, भाई से लई लिहे रहन लड़की, तो जिम्मेदारी हमरे तो बनत है बियाह करे का, बड़े धूमधाम से बियाह करब। हाँ भैया, तो धन दौलत में नाई कमी है, और ना लड़का में कमी है, ना कौनो नशा है लड़का के, कुछ है नाई, कौनो बुराई नाई है। और पढ़लो है, बीए एमए करिया है, और भैया 15 बीघा खेत है, बाग बगीचा, घर दुआर बना है। अब केउ आई जा घर सहेजे वाला, तो जैसे स्मार्ट लड़की रही वैसे स्मार्ट घरो कई दी। हाँ, तब का, इहो नाई झउआ भर नंद ही, झउआ भर दियवर, हाँ, अकेले रहे इकलौता। आ एक लड़का के बियाह कहाँ हेरे मिलत है दादा, हाथे पे लिहे रहत है बरदेखुआ, और पचासन बरदेखुआ रोज आवत है। हाँ, हमहू चाहित है लड़किया का छोट परिवार में बियाह करी, जौने आराम रहे। एक लड़का के बियाह तो सही बात है, हेरे जल्दी नाई मिलत। अरे तो बिटियावा कुछ बोली वोली कि ऐसे खड़ी रही? अरे भैया, बोली काहे नाई, लड़को तो चुप है, लड़कवे कौन कहीं बोलत है? लड़का भैया हीरा है, हीरा, सीधा साधा मनई है, वन्हे कम बोलब पसंद है, फक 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 लगाए नाई रहते कहूँ, ठीक है? अच्छा, अब लड़की लड़का आपस में बात कइ लिया, अब हमरे लोग चुप रहो भाई। अरे हाँ, मेन तो लड़किए लड़का है। अरे आप सब पूछो ना, कौनो दिक्कत हमें नाई है। बेटा, सबको नमस्ते कर लो, अपना नाम वाम बता दो। आप सबको नमस्ते, मेरा नाम इलियाना है। का नाम है, हिलवाना? अरे इलियाना नाम है, इलियाना लड़की का, और घर का नाम है एंजिला। घर का नाम एंटीना? भैया, तब तो हमरे गांव सब हिलवाना हिलवाना कहि के एन्हे चिटकाई। अब एंटीनवा जौन छता पे टीवीया में नाई पकड़े, हिलाई जाए एंटीनवा, बसवा में गाड़ा रहा, उहे नौवा धराई दिहो भैया, इतनी दुलारी बिटिया के सुतार नाव धराए होते हो। दुई के दूनो नौवा रचा है बेचारी का, इतनी सुंदर बिटिया। ये नए जमाने का नाम है आंटी, आप ही बता दीजिए आप लोगों का क्या नाम है? बड़की जिज्जी, जवन तोहरे अगवा बैठी ही, बिचवा में ललका जिज्जी, और हम दखिनहा। अरे चाचू, ये लोग किस टाइप की बात कर रही हैं? कहाँ से चली आई हैं लड़की देखने? अरे वो क्या बोलते हैं ना बेटा, थोड़ा कम पढ़ी लिखी है, इसीलिए बहक गई, जानती नहीं है नए जमाने का नाम। आपका ग्रेजुएशन कंप्लीट हो गया है? जी, बीएससी कंप्लीट हो गया है मेरा। थोड़ा आप ही दोनों लोग सवाल करें तो ज्यादा अच्छा है। हो देखो, अभी तक आप कहत रहे पूछो, आप सब पूछो, कौनो दिक्कत नाई है। भैया, ऐसा है कि लड़किया की शादी जब हो जाएगी तो उसके पास ये लोग भी थोड़ा बहुत सीखने जाया करेंगी, तो ये लोग भी स्मार्ट हो जाएंगी। हाँ, ऐसा लग रहा है कि मैं वहाँ जाकर कोचिंग सेंटर खोलूंगी और गांव भर की औरतों को स्मार्ट बनाऊंगी। अंकल, हम परेशान हो जाएंगे वहाँ जब जाएंगे। बताइए, आपका डेट ऑफ बर्थ कितना है? बर्थ वर्थ नाई है हमरे लोग किहाँ। अरे, पहिले जमाना में रहत रहा बर्थ वर्थ, अब कहाँ केहू के बर्थ रहत है? हम डेट ऑफ बर्थ पूछ रहे हैं आंटी, और लड़के से पूछ रहे हैं। नहीं, बर्फ वर्फ नाई पड़त, ठंडी नाई होत ढेर। हमारा डेट ऑफ बर्थ 24/2/86 है। अरे चलिए, कोई बात नहीं, इतना बड़ा होना चाहिए। ये जिनका नाम बड़की जिज्जी बताई है, जो हमारे आगे हैं, पता नहीं क्या करेंगे, बर्थ हमरे लोग के नहीं है। और वो जो आपके बगल बैठी हैं, इनका नाम शायद दखिनहा है क्या? हाँ, दखिनहा बताई थी अपना नाम। ये हमसे कह रही है बर्फ नहीं पड़ता है। ये लोग क्या समझ रही हैं? अच्छा, आपके यहाँ लैट्रिन बाथरूम सब बना है? अरे, अबही बियाह गवन ठनी तब बाथरूम बनी, बफर सिस्टम रही, ऐसा कैसे बाथरूम बन जाई? ओहो, ये लैट्रिन बाथरूम का बफर सिस्टम होगा क्या? क्या समझ रही हैं आप आंटी? अरे, ये मशरूम की सब्जी को बाथरूम बोलती है ना, तो वही कह दी कि बफर सिस्टम रहेगा, शादी में मशरूम की सब्जी बनेगी बाथरूम। अंकल, अजब गजब कॉमेडियन लोग चले आए हैं। अरे बेटा, तुम्हें लड़के से मतलब है, लड़का ठीक ठाक है, बोल ओल भी बढ़िया ले रहा है, लेडीजों से क्या मतलब है तुम्हें बेटा? लागत है कुछ बात बन जाई बढ़िया और तय होइ जाई बियाह। भौजी ओजी चुप रहती तो बड़ा नीक रहा, कैसे कही कि चुप रहो। और लड़किया तो बहुत ऊबर पातर बड़ी सुंदर बाय, जैसे कटरीना कैफ का शरीरिया है, एकदम वैसे शरीरिया है मर्दे। ऐसन है कि लड़किया का ऐसन पलझाओ बात में कि इनके लोग का चांस ना लागे कि इनके लोग कौनो बात वह लड़किया से करे पावे। हम्मे तो लागत है कि भौजिन लोग गड़बड़ाइ दिहा पूरा कहानी। हाँ भैया, क्या बात हो रही है दोनों लोग में, थोड़ा हम भी जान लें। अरे, यही लड़का कह रहा है कि गाना वाना अक्सर सब लोग सुनते हैं जब लड़की देखने जाते हैं, तो थोड़ा गाना वाना सुन लें हम लोग भी, लड़कियां बढ़िया गा लेती है कि नहीं। बेटा इलियाना, गाना सुना दो बेटा, बहुत बढ़िया गाती है हमारी लड़की। ओ माही रे, मोहब्बतां तकिया ले, मंगदा नसीबा कोई और है। ओ माही रे, मोहब्बतां तकिया ले, मंगदा नसीबा कोई और है। किस्मत से मारा आशिकी करिए, किस्मत से मारा आशिकी करिए, किस्मत से मारा आशिकी करिए, मंगदा नसीबा कोई और है। ओ माही रे, मोहब्बतां तकिया ले, मंगदा नसीबा कोई और है। ओ माही रे। समझिउ एक्को टोक बड़की जीजी और ललका जीजी गनवा? आ नाही दादा, बज्जर पर है यह गाना। अरे, मैं इतना अच्छा सॉन्ग, मेरा म्यूजिक नहीं इन लोगों को अच्छा लगा क्या? अरे, इन लोगों को थोड़ा देहाती टाइप का गाना अच्छा लगता है, भोजपुरी वोजपुरी ज्यादा समझती हैं, इसके लिए सॉरी, लेकिन आप बहुत बढ़िया गाई। एक और गा दो बेटा। Okay uncle. डर डर के नहीं जीना, नहीं जीना यारा, डर डर के नहीं जीना, नहीं जीना यारा। तेरी आंख जो मुझसे लड़ गई रे, लड़ गई रे, लड़ गई रे, मेरे दिल की धड़कन खुल गई रे, खुल गई रे, खुल गई रे। अरे बोल दीवाने, ऐसे में दिल क्यों ना डोलेगा? ये इश्क है, ये इश्क का जादू है, सर चढ़ कर बोलेगा। ये इश्क का जादू है, सर चढ़ कर बोलेगा। एक और मैं सुनाऊंगी सॉन्ग, मुझे बहुत पसंद है, मन करता है मेरा कि कोई रात दिन हमसे गवाए। हे बहिनी, सुखे भैया गनवे से पेट भर जाई हो। अरे थोड़ा चुप हो जाइए थोड़ी देर के लिए आप लोग, प्लीज। सात समंदर, सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। ओ जुल्मी मेरी जान, ओ जुल्मी मेरी जान, तेरे कदमों के नीचे आ गई। सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। Wow, beautiful song. हाँ, पकड़ गच्चा। बच्चा हो, निहाल हो दोनों जने। हमरे लोग का कुछ पूछे के दउवे नाई दियत हो, बाद में कहबो भौजी लोग कुछ पूछे नाई रही हो, जब बाद में बियाह के बाद कुछ बनी बिगड़ी। अरे सब कुछ अच्छा है, कुछ पूछने की जरूरत नहीं है, सब कुछ ठीक है। काहे भैया, आ है तो पूछबे करब, बोली जाबे ती बोली हमरे लोग बाद में, सही बात कहत ही दखिनहा। और खाना पानी बनाई लेती हो बढ़िया, गुण ढंग सीखे ही सिलाई कढ़ाई? अब बिलान नहीं रहू। आ का करी बाऊ, जौन लिखा होई तौन होई। हम्मा लागत है कि अब की अन्हन तीनों क बरम पकड़ लेहिस। समझ नाई पावत ही कि हमरे ही लोग का खाली बोलाई दिया है। नहीं, मैं नहीं खाना वाना बना पाती हूँ, ना कोई गुण ढंग सीखी हूँ। मुझे पढ़ना आता है, पढ़ने के अलावा कुछ नहीं। और रही बात, मैं चाय नाश्ता कुछ भी नहीं बनाती हूँ, ना खाना बना पाती हूँ। मुझे सुबह बेड टी चाहिए, मेरी मम्मी बेड टी दे देती हैं, ठीक है? और लंच भी वही तैयार करती हैं, डिनर भी। और मुझे ब्रेकफास्ट में बंद मक्खन चाहिए और 1 कप टी। ई का कहा थी ब्रेकफास्ट? ये साइकिल वाइकिल चलावे जाना थी का, ब्रेकिया मार दी है फास्ट? और खूंटी वंटी पक्का कहा थी। अरे आप लोग नाई समझबो, 1 कप टी मतलब 1 कप चाय पियत ही और का ब्रेकफास्ट में सुबह सुबह। और कहानी का कहा थी बेड टी, बेड पर टट्टी करत ही तो मम्मी धोवत ही, हाय रे बपई। अरे बेड टी का मतलब कि बेडे पर रहत ही और चाय लइके उनके मम्मी आई जात ही। अब बहिनी ना हमें इनके गनवे समझ में आए ना इनके भसवे। सुखे बाऊ मढ़ी पालन तो पालन इनसे बियाह कई के। तो आप लोग बताइए, लड़कियां पसंद है? तीनों लेडीजें तो परेशान हो गई हैं, आप ही दोनों लोग निष्कर्ष निकालिए कुछ। हाँ हाँ, लड़की पसंद ही 100%। So cute, beautiful girl. हो देखो हो, अंग्रेज होई गए दोनों जने। तनी घरी में तना दीवाना भय कि बोली भाषा बदल ही गए। हाँ, कान का बोलिन कुछ नहीं समझेन। तो शादी पक्का समझें? हाँ हाँ, बिल्कुल पक्का समझिए। अब खरवास लगने वाला है और खरवास बाद फलदान वलदान का कार्यक्रम हो जाए, फिर शादी शुरू। बेटा, लड़का पसंद है तुमको? यस पापा, अगर मम्मी की सारी सुविधाएं लड़का हमको दे सकता है तो हमको लड़का पसंद है। हो दिया खावा बना, बना तो तब बना, जमाना तो है नौकर बीबी का, गुलामी करिहे सुखे बाऊ। अब कथा कुछ नहीं बोलब दादा के बियाह के बारे में। आ कुछ नहीं कहा था दादा, हमरे लोग का नहीं कहिए, कुल बगदाई दिए रहो तोहरे सब। हाँ जीजी, तीनों जनी नाई कुछ कहा जाई, नाई कहिए, हम्मे स्मार्ट लड़की मिलत रही, अब भौजी लोग का नाई नीक लाग, अपना सब जनी ऐसा हई दिहातिन। चुप रहो सुखे, जौन कहा थी कहे दू घरे समझाई देब इनके लोग का। अब का करे, इनके लोग अपने मन माफिक नाई पाई, इन्हू लोग का गलती नाई है। अमर दे, हम भौजी लोग का परेशानी समझीत है, लेकिन मजबूर है, का करी, अब इहो उछट जाई तो उमिरिया बढ़ते जात है हमार, देखते हो। अरे भाई, क्या खुसफुसाहट हो रही है दोनों लोग में, हम भी जान लें। मन लगा रहता है जब आप दोनों लोग कुछ कान में कहने लगते हैं। अरे कुछ नहीं, कुछ नहीं, बस यही कह रहे थे कि एक दिन बीच में पंडित को बुला लाएंगे, पत्रा वत्रा दिखवा लेंगे। ठीक है, ठीक है।